बात तो कुछ ना हो, चंदा चाहत रहा, दुर्गा पूजा लगवावत है ना। अच्छा, हमरे की चंदा नाहीं है। अरे राजू, श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर। का भैया, का पढ़त है? अरे यार, तुहूँ राजू गलत टाइम पे आ जात। देखत है, हनुमान चालीसा पढ़त है। अच्छा, हनुमान चालीसा पढ़त है का? का है? कहत रहे दुर्गा पूजा की लगवाई देता भैया। अरे यार, तुहैं ये कुल उल्टा सीधा सुझान रहत है। अरे बहुत मन करत है दुर्गा पूजा। जब मन पवित्र रहे, आत्मा में पवित्रता रहे, केहू के मन दुखी न करबा, त भगवान हर जगह हैं। वो तो मालूम हो भैया, मन करत हो एक दाईं लगवाए दुर्गा पूजा, बस एक दाईं। दुर्गा पूजा यार लगवाए कैसे दे बतावा, यहाँ अब कुल 52 ठे सारे निहंगा है, जानते ही है। वो तो जानत है, अपने गाँव खालिए जानित भैया। तब का, जब जानत है तब का? अरे मन करत रहा दुर्गा पूजा देखे के। तो केहू के यहाँ लाग होई, जाके देख ले। नहीं, अपने यहाँ रहे ना तो बढ़िया से एकदम डीजे उजे रहे, खूब बढ़िया बाजे। भैया लगवाई दे। चल अच्छा ठीक हो, जब कहा था, ई का? एक चंदा वाली कापी हो गई। अच्छा, पूरा व्यवस्था से आई है? हाँ, व्यवस्था के साथ आई है एकदम। तुरंत काटब चंदा, ओकरे बाद पैसा लेबै। चला ठीक हो, चंदा मांगी, अगर देखी तो कितना मिले था, तब ओकरे बाद सोचिए। चली भैया, तब चल जाए। ठीक हो, चला। चला तब चंदा मांग जाए केहू की। भैया, चला चंदा मांग। हे घरा केहू बा देखा। केहू बा भैया, चचा? केहू बा हो भैया? दादा, ये दादा। जानता ससुर के दादा ही है। तो सही बोला, भैया बोलावा। दिखात ना हो ने। यही के नाते गुस्सा लागत, यही के नाते हमारे कुल करे के ना मन करत ना। अब हाँ यार, कुछ कहे तब। तोहीं दादा दिखात है? अरे भाई, चंदा दे। अरे हम डांटे भैया, हो जात गलती। अच्छा बताओ, का बात है? बात तो कुछ ना हो, चंदा चाहत रहा, दुर्गा पूजा लगवावत है ना। अच्छा, हमरे की चंदा नहीं है। अरे राजू, चंदा, दुर्गा माई के पूजा लगवावत है। चंदा मतलब मूर्ति बैठवाए, पैसा। पैसा, लेकिन हम पैसा लेके ना चले यार भाई, वहाँ चोरी उरी हुई है, छोड़ ले। अरे यार, तू का बोलते करत है? रुका। अरे नमो लिखे है? चोरा हाँ, एकर नाम अवनीशे नाम होता हर न हो? हाँ, अवनीश, अवनीश। हाँ, चला तोहरे नाम से 2000 के होता, ई बाटे, तोहरे खाता में 2000, मतलब 2000 देबे? हम ना देब यार। हाँ। तोहरे नाम से 2000 चाहत हव। चाहत हो चंदा। मतलब तोहरे हिस्सा में 2000 आइबा। दे राजू, नहीं 2 रुपये जेब में, मैंने के 2000 का करे? देखा, 2000 तोहरे हिस्सा में आए, 2000 देखा तोहरे नाम से काट देते ही हम। ला भैया, तू दे दे। 2 रुपये हमरे पास ना, 2000 काटत है यार। ला पकड़। अरे भैया, इतना मिर्च का जिन करे। चला अच्छा, और कोनो एक उतना सिस्टम ना हो कि काम कौनो सिस्टम ना हो, दा बहुत लेट हो जाए जाने। फोन पे वाला भैया? हाँ, फोन पे वाला बा। सिस्टम। बा। फोन पे मार दे? हाँ, मार दे, हम वीडियो वीडियो बहुत देखित यार। अरे भाई साहब, बिल्कुल उल्टा मजाक जिन कर, मजाक करे टाइम ना हो जाना, दुर्गा माई के नाम से कुछ दे दे। अच्छा रुका, हाँ। देखत है यार। जल्दी करे यार, बहुत लेट हो जाए। लेट मत करे भैया। 5-10 रुपये ले यार, गुटखा खा भी दे, वो तो लोग लागत हमारा हाँ। लेके चले जाओ। 500 रुपये ना चाहे हमें। अब 10 रुपये है भाई। ले। 10 रुपये है। 10 रुपये मिले। 10 रुपये में का उखड़े वाला बा दुर्गा पूजा? अरे यार भाई साहब, गुटखा पुकार खाए दे, वो दे दे तुम्हें। अब बताओ, 10 रुपये का अपन जनवा दे दे, इतने रुपये हम तब तहार नाम पहले ना बोला, हाँ, तब हमार नाम पहले ले लिए। नहीं, तब ना बोला। ना ले। हमार 10 रुपये दे। चला यार, अच्छा, कौनो काम पड़े तो 10 रुपये, 10 बोला, अच्छा, अच्छा, बोला, बोला, बोला। हाँ, नाम हमार पहले बोल दिया, और चला, ई पर्ची लेके आई, काल आई। हाँ, ठीक है। या देखत है, 10 रुपये दे, कितना ताव देत हन, का हन, यो छोड़ ले भाई। अब तो आए के नाते कुल हमें सुने के पड़त है। अरे यार, दुर्गा माई की। चला तब केहू और की हमारे। हाँ, चला भैया, और देखी केहू की मिल जाए तो काम हो जाए। चला भैया, अब कहाँ चली यार? अरे भैया, छुन्नुआ ने बहुत पैसा कमाए, बम्बई से आए बेटा। हाँ? हाँ, बहुत पैसा लेके आए बाटे। तब तो चल जाए भाई साहब, बहुत पैसा दे हमने को। ओकर नमवा और एक है का हो? हाँ, का लिखे रहे में तू? घरे के नाम छुन्नू हो और सब बुलावत है ना आकाश, आकाश। तै राजू नहीं, ते में मुर्रा लिखा बाटे, ते सारे का बतावत है? अच्छा, हाँ, मुर्रा। ए, तहूँ सारे कुछ आओ, मालूम वालूम ना हो का? अरे, भुलाई जाइत ना भैया। दिमाग मत खराब करे करे, तो ऐसे दिमाग खराब करे है तई। ए भैया। बुलाओ के हो? चन्नू भैया, ए चन्नू भैया। के है यार तू? चंदा दे दे यार भैया, चंदा। चंदा? हाँ, चंदा। चंदा का करबा राजू? चंदा, अरे दे दे यार भैया, दुर्गा पूजा बैठावत है ना गाँव में। दुर्गा पूजा? ओहो। हाँ हो, दुर्गा पूजा बैठत है और सुने है तू कमाई का आई है। कमाई के पहले छोड़ा, तू से दुर्गा पूजा बैठावत है, बवाल करावत है। कुछ बवाल ना होते राजू, तू कहाँ से कहा था? कहाँ से बवाल होता? पता हो बे? का? का? अगली दा दुर्गा पूजा जब बैठा रहा, जौन कुल गाँव मेहरारू होथिन, भौजी ओजी, जाथिन देखे, हाँ। और बुढ़ाए ऐसन खुरापात हैं सारे, अंडे के बंड बात बोलिए, हाँ। ओकर बाद प्रसाद ले जगह एक दाई ले था सब आदमी, तो उसे बार बार 1 रुपये चढ़ाइए ने, बार बार यही प्रसाद वही ले लिए। चला ठीक हो, हम देखा अब सिक्योरिटी पूरा टाइट रहे, ऐसन कौनो बात ना हो। और तू चला निकाला 3000 रुपये, 3000 रुपये। 3000? चला निकाला, जल्दी दे, टाइम ना हो। दा यार भैया, जल्दी बम्बई कमाई के आई है, निकलता है राजू पेटीएम ए भैया, ए, रुका, मुत्ती के आवत है। अरे यार, ये कुल प्रॉब्लम हउवे यार। हाँ? मुत्ती के का दे दे तब जा। नहीं, नहीं, दे तब जा, बहुत लेट हो जाए यार। दे, दे। पैसवा रखे हैं, निकाले ना, चल। हवे ना, ला देखा तू। दे, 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 जल्दी दे, दे, जल्दी, जल्दी दे, जल्दी दे। तू करा। दे, कुल दे दे तू। 2000, कुल दे दे। 2001 रुपया। अच्छा, कुल दे दे। 1000 बाकी रहता है। 1000 बाकी रहता है। हाँ, चला। चला हो। भैया, मिलन है। हाँ, 2000 लागत मिल गया। 2001 रुपया देहे बा, मजे काम कइ देहे बा। हाँ, वही। अब कहाँ चली रे? ये भैया, ये पैसा के पार्टी दिखा। पैसा बहुत कम मिला बा, बहुत टेंशन होत हउवे। अरे नहीं, ये पैसा के पार्टी दिखात हउवे। मिले पैसा ही। ये एकर बढ़िया बिल बनाया तने तगड़ा ने। 5000 बिल बना है। हाँ, एकर 5000 बनौले सही रहे। केहू बा? भैया से लइके भौजी तक केहू बा? अरे भौजी। दे दे भौजी। अरे भौजी, दे दे। दे दे भौजी। भौजी। दे दे। दे दे। चंदा चाहे, चंदा के पैसा। रुका, हथवा दे, हथवा दे, लिख दे, कितना चाहे। कितना यार लिखी? 5000 लिखे ना। 5000 ने? हाँ, 5000। हाँ। हट! कौन है रे? 5000। डिस्टर्ब मत कर। कौन है सारे? हट! 5000 लिखे। ये ताक रे। का हो रे? मेरे मेहरारू संग का करत है? अरे यार, कुछ ना है। देखा, चंदा के पैसा लेत रहे, 5000 रुपया आ रहा, और हम बोलावत रहे, केहू नहीं, बोलता ही नहीं रहा यार, कब भाई की। तब तक तो भौजी आए, कहा थे के हो भैया, तो हम कहे, ठीक हो, 5000 रुपये चाहत रहा चंदा। तब ओकरे हथवा को तो ने का करता है? अरे उहे लिखत रहे 5000 रुपयवा। पैसवा लिखत रहे ना भैया। अच्छा। हाँ, 5000 रुपये देखा लिखे है, देखला ध्यान से, ये हम लिखत रहे, तू गलत मत समझा कर। हम 10 रुपये देब, काहे के हमरे मेहरारू तू सबे हाथ पकड़े है। अरे यार, हाथ ना पकड़े रहे यार, गलत मत समझा कर। पैसा मांगत रहे 5000 रुपया, तोहरे ऊपर पूरा विश्वास हो हमें। हम 10 ही रुपये देब भाई। नहीं यार भैया, अरे यार, ऐसे मत करा, लाइटियो भरे के पैसा न जाए यार। हाँ। एक बल्बो ना आए 10 रुपये में। तू अगर ओकरे हाथे कुछ करे न होता, हम तोहें 5000 के बदले 10,000 दे। अरे भैया, उल्टा जिन समझा तू। सारे इही नाते कहत रहे ने। का करी भैया, भौजी देत रही ने पैसवा। चला जा, धीरे चला जा। 10 रुपल्ली में का हुए? 10 रुपल्ली दे हैं। हाँ, पूरा मूड ऑफ। 10 रुपये में का होए? वाह, खेदुआ और उन्हन हमार पैसवा लइगेन सारेन। ए, कागजे में काट के दई देहेन, 10 रुपये लइगेन सारेन। अबे तक कुछ डीजे उजे बजबे नहीं करा। का यार अवनीश? का भैया? ई यार जोन खेदुआ और उ पलुधरवा? पलुधरवा कौन रहा सार? हाँ, हाँ। वो सार ओथक पैसा लइगे बाटे। तारो लइगे हो? दुर्गा पूजा के 2000। अरे यार, हमरो लइगे सरवा, अबे तक इन्हन कुछ बैठे, आवाज यूं ना सुनाने को दाएं। 2000 लइगे बाटे, दुर्गा पूजा बैठा ए, है। हमरो राजू 2000 लइगे सरवा, तहारो? हमें 3-5 लाख लिखे रहा, हमरे मेहररुआ के ने। हाँ। लाइन मारत रहन, हम उनके 10 ही रुपये दिए। बहुत सही करा, चल अच्छा, देख के आई। उर्दू फांसी का लिखे सरवा, बहुत सही। अरे यार, इतना पढ़ा लिखा होई त हम जाके बिजनेस करी थे, भैंसी गोरू में लगा रही। चला अच्छा, चल के देखी आवे सारन के आवा। चला। कहो यार, हे। हाँ भैया। कहत रहे यार, जौन पैसवा मिला रहा चंदवा वाला, हाँ। कुल तो खत्म हो गया। खत्म हो गया। का तो वो पार्टी होत रहा, कब वो पार्टी होत रहा, सरवा समोसा, छोला, जौने मन तौने लिया खात गया। अरे, ई तो याद ही नहीं रहा। हाँ, ई तो खाए रहे। तब का होए अब? अब का बताएं? ये बैठे हैं सारे, नहीं बैठे हैं। का हो तोहार सब पूजवा का है? हाँ, फोन। हेलो? हाँ भैया। का? टेंटो वेंटो आवत है कि नहीं? स्पीकर करा, स्पीकर पे। अरे यार, बात करे दे, बात करे दे। हाँ, तब? हाँ, पंडलवा यार, हमार से तोहरे पास जितना झालर ओलर होए, पूरा जितना तोहरे पास झालर होए, अगर तोहरे पास केहू संपर्क में होए, और झालर मंगवावे सारे के, एकदम जौने की एकदम जगमगात रहा है, हमार सबसे अलग पंडाल रहा है। भैया, डीजवा, डीजवा। हाँ, और डीजे ऐसन मंगवाया ना, ऐसन डीजे, हाँ, तोहरे पास ना हो, हम जानते हैं, दूसरे के मंगवाया, और एकदम खतरनाक डीजे यार, जौने सब सुनते मान कहे, हाँ, इन्हन कुछ करे हैं। हाँ, हाँ, ठीक हो, ठीक हो, जल्दी ले आया। हाँ, लेके आओ था, हाँ, ठीक हो। लेके आओ था रास्ते में, है? ठीक, ठीक, ठीक हो, रखा था। चल, अच्छा, बैठ जा तब तक। बैठा जा। तोहार देखी। अरे भैया, यहीं ना आए। अरे, ऊपरा बैठ बा। बैठा जिन भैया, नीचे अरे, तो कुर्सी, हम सीनियर है यार, उठा, उठा जल्दी से। अरे यार। बैठ, बैठ गया। अरे, घरे के मेहमान हम नहीं, राजू, तू ने। हाँ भाई, जल्दी से यार, लेके। बैठ गया भैया। अरे भैया, बैठ गए, बैठ गए, गोड़वा पिराए लागे तार में। अरे यार, सारे सोई गए, देखत है। अरे बहुत टाइम घामे में दौड़े दौड़े। मार। उठाओ। कहो यार, अबे तक ना, ए! ए भाई साहब। अबे तक आए ना यार। एक दाईं और फोन लगाओ भैया। फोनवा लगावत आवत ना का सरवा? एतकी तू स्पीकर करा, दा हम बतियाई, हमें बहुत जानकारी है एकरे बारे में। हाँ भैया, आवत है लइके? ठीक हो, ठीक हो, जल्दी लइके आओ यार, यहाँ सब परेशान हैं। हाँ, जल्दी लइके आओ। अगर न दुर्गा पूजा लगे तो हमार पैसे दिवाई दे, हम अपन काम करब। अरे लगी यार भैया, सब अरे राजू, तहार टेंट 2 घंटा से आवत बाटे। अरे यार, ने राजू बढ़िया टेंट दिमाग खराब करे एकदम यार। लगी। शांत रहा पहले, तू शांत रहा। अरे हे, मोबाइल दे यार, देख। रुका यार, हम बतियात है, हम ज्यादा जानकार है, बताओ। अरे यार, जिन बतला ये पहले नंबर हमने देखा, पहले नंबर हमने। पहले, अबे फोन में आए। अच्छा, चलो, ठीक। अरे सरवा, लागत कुल पोल खुल जाए का हमार। हेलो, का भैया यार, टेंटवा काहे ना ले, हाँ? ऑर्डर ही नहीं करे हैं? का बात करत है यार, ये तो ऑर्डर करे पैसे ले हैं। तो भैया ऑर्डर नहीं करे हो? कुल मंगवा है यार। दा हम अरे हम बात करत है ने। कुल मंगवाए है हम। अरे सरवा, पैसवा का करे यार? ए भैया, हे, पैसवा यार खतम हो गया जाना। अरे यार, ए रख, भैया, रख, ए भैया, ए भैया। मार, मार, मार। अरे, मार, मार। अरे, छोड़, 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 छोड़। चल। अब ससुर को ना लूटी। कबो केहू ना लूटी, चलता। चल अब इनका अपन समझ में। राम रे, तो मरवाए दे। दुर्गा पूजा से क्या हमारा ये, हमारे तोड़ ताल दे, अरे राम।